अब बुढ़ापा बियरी केहू हमार सुने वाला नहीं है। अब यही जीवन से छुटकारा मिल जाए तबे भले रहे हमका। अब हम आपन दुख केहसे कही कि हमार पतोहिया हमरे साथे कउनी तिना करत है। अब हमार तिनको घरे में चलता नहीं है। सही बात यह कहत, जब तक आपन बल पौरुख रहे, तब तक अपने हाथे चाहे जौन खाए लिए, पहिन लिए। जहाँ दूसरे के राज भवा नहीं कि वही के जौन दई दे वही खा, जौन दई दिए वही पहिना। हम तो कुछ कही दे अपने पतोहिया से कि आज बच्ची ई चीज खाए के मन कहत है, बनाई दे तनी के, तो कहत है कि कमाए के लाई है का, कमाए के लाई है का? अब भला बतावा, हमार कमाए के उमरिया है? जब भाई हमार शरीर ठीक रही, कुछ न कुछ तो करते रही नहीं, कहूँ घरे में करी, खेते में करी, दूसरे के में चली जाई खेते में करे। अब जब हमार हाथ गोड़ चलबे नहीं करते तो हम का करबे करी? केहके के हम का खेते में करे जाई, का घरे में करी? अब हमका जौन मिल जात हम खाए लीत है, का करी, आदत पड़ गए है वही तरह करे के। मुला हम गाँव में देखी थी, औरो पतोहिया हैं, औरो पतोहिया के सास यहाँ हैं, मुला केहू केहू घरे में यही तिना नहीं होते, जौनी तिना हमरे घरे में हुआ थे। का वाय बहिनी, तू अकेले न अकेले बरबराए जावत यहाँ? अरे कुछु नहीं बहिनी, यही कही रहे, अब बुढ़ापा बियरी हमार पुछैया केहू नहीं ना। अरे बहिनी, काहे नहीं पुछैया है तोहार? बेटवा तोहरे, पतोहिया तोहरे, नाती तोहरे, पोता तोहरे, और केहू दूसरे का पूछे जाचे, चाहे पूछे चाहे ना पूछे। हाँ बहिनी, सही कहत या, जब आपन बेटवा पतोहिया पूछे तो भले न है, चाहे और केहू पूछे चाहे न पूछे, मुला हमार बेटवा पतोहिया हमार नहीं सुनते। हाँ बहिनी, वही एक बात कही तो तुहका खराबे लागे। हम तुहका जो तोहार पतोहिया आई ही, तबे से कहत रही मूड़े पे ना चढ़ावा, मूड़े पे ना चढ़ावा। मुला तू कहत रहो हुए, हुए, उन्हीं के हाथे अब सब है। यही तिना तू कहे कहे के जब से आइस तब से तू ओहका घर के बनाई दहु मालकिन, और यही बरे अब तुहका उ बनाई दिहिस नौकरानी। सही बात कहत यह तू बहिनी, जौन हम करे रहिन वही के नतीजा आए हमरे सामने है। हमरे घर में चल के देखा, मजाल है, हमार दुई दुई ठी पतोहिया है, हमसे बिना पूछे खानो बनाई लिए। खाना का आए, कबो कुछ रोटी अगर हम कह दियब ना बने, तो रोटी घरे में बने ना, भात ही बने। अगर हम भात कह दियब ना बने, तो भात ना बने। जौन चीज कही तो वही बनत है, जौन कपड़ा लाके दी तो वही पहिना जात है। हमसे पूछे बिना केहू एक चीज नहीं घरे में लाई सकते। यही तिना के हम शासन करे यही घरे में। तू यही तिना शासन अगर शुरुए से करे होतू ना, तो आज देखतू, तू कहाँ होतू, जौन हमेशा घरे से बहिराए रहा, बहरे बैठी रहा तू। चला बहिनी, अब तो जौन होइगा, होइगा, अब कई दिन के हमार जिंदगी निहाय, कौने दिन चली जाई, भगवान का प्यारी होई जाई। अच्छा बहिनी, चली नहीं, पतोहवे हमार निहारत होइहैं कि अम्मा आवे तो पूछी का बने, कहे कि हमसे पूछे बिना तो बनइहैं नहीं एक्को कुछु। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहारे राघव जी, बलिहारे राघव जी। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया, बलिहारे राघव जी, बलिहारे राघव जी। जिज्जी, काय बनाए जात यहाँ? आज अम्मा से पूछिहो न का? अम्मा से पूछे बिना बनाई लिहो। अबहीं अगर अम्मा आई गई ना, देख ली आटा साने, तो बहुते बिगड़ी हैं। अरे नाही छोटका, खाली अटवै सान के धरी यही। जो अम्मा कहिहैं भात बने तो भात डाल दिया, नहीं जो कहिहैं रोटी पोई जाए, वो नहीं धई दिया, आपन संझा पोई जाए। अरे हे जिज्जी, लड़कवन का स्कूलो के बड़े बियर होत है। अबे अम्मा अउबो नहीं भई कि खाए के बन जाए जल्दी, आखिर लड़कवे लइके जइहें का और खाए के का जइहें? नहीं अभी भातो न बना रहे, रोटियो न बनी रही, और तो लड़कन के स्कूल जाए के जून होई जाए। अम्मा, खाए के बन गवा, स्कूल जाए के जून होत है। लावा हमका दे दिया, हम खाए ली और टिफिन हमार भर दिया। आज हम कहे रही ना अम्मा कि आलू के पराठा बनाऊ, तो आलू के पराठे आज खाबे अम्मा। अरे मोरी रानी बिटिया, जानत हो कि दादी के कहे बिना हम सबे कुछ नहीं बनाइ सकित, तो कैसे बनाइ दी बिटिया तोहरे बरे परेठा? अबहिं जो दादी अइहैं तो उनसे पूछ लिहू, जो कहिहैं पराठा बनाइ दी तो बनाइ दियबै। अउ का बिटिया, जानत हो कि दादी कहे बिना हम सब एक टहल नहीं कर सकित, तो कैसे बनाई पराठा बताओ बच्ची? रहा दिया, अबहिं जो दादी अइहैं, जौन कुछ कहिहैं बनाए, उनसे पूछो, जो कह दीहैं तो बनाइ दीन जाए, शायद तोहरे कहे कहिन दिए। हम नहीं जाइत, हमका यही लगाते पराठा चाहिए। हम नहीं जाइत, हमरे बरे आलू पराठा बनवा। हम नहीं जाइत, हमरे बरे आलू पराठा बनवा। अरे मोरी नाही बिटिया, रो ना, रो ना, देखा दादी आवत है, अबहीं पूछू तो बनाइ देबै, उनसे बिना पूछे नहीं बनाइ सकित, नहीं तो बहुत बिगड़िहैं, हमका सबका घरे से निकाल दीहैं। जिज्जी रोवत है कि तो बनाइन दिया, का कहिहैं, इतना नहीं हम सब कह सकित कि कुछ खाए पिए के बरे नहीं बनाइ सकित, यही तिनक शासन चलइहैं बूढ़ा। अरे छोटका, कौनी तिनक बात करत हो? वहीं अगर जान गई अम्मा ना कि हम सब कुछ बनाइन उनसे बिना पूछे, तो फिर देखो घरे में कौनी तरह के महाभारत खड़ी करत ही। अरे जिज्जी, लड़का खड़ी होई के रोवत है, बनावा आज पराठा, देखा जाए घरे में का हुआ थे। चला ठीक है, तू कहा थी हल बनाई तो है, मुला की वहीं जो अम्मा आ जइहैं ना, तो फिर देखो कौनी तिना आज का करत ही। रो ना बिटिया, रो ना, देखा अबहीं पराठा तोरे बरे बनाई था, रो ना, चुपाई जाओ। ए, आज हमरे बरे आलू पराठा बने, आज हमरे बरे आलू पराठा बने। हम तो खाए के जाबे, हम तो स्कूल लेके जाबे आलू पराठा। हमरे साथे जौन हमार सहेली है पढ़त ही, रोज पराठा लेके आवत ही। हमका कहत ही, "तू तो कबो पराठा नहीं लेके आऊ, तो आज हमहू कह देब, हमहू पराठा लेके आई यही।" देखा, देखा, लड़का कत्ती खुश होइ गई आलू पराठा बने के बरे सुनिस तो। यही तीना के आए, अब घरे में लड़कन के मन के कबो कुछ बनबे नहीं करते। लड़का स्कूल जात ही, दूसर लड़का खाना देखत ही, सब लड़का नीक नीक खाना लावा रहत ही, तो वही जौन लई गा रहा सूखा रूखा खा लियत ही। का करी छोटका, तू तो जनबे करत घर के कौन हालत है। जिज्जी तोहरे चलाए चलत है यही तीना घर, नहीं हम सही नहीं एक्को चूर। हम उठाई आपन बोरिया बिस्तर और चल दी हियाँ से। जेका करे कोई करे, जेका खाए कोई खाए। जो अपने सोच से एक ठी खरो उठाए के नहीं धर सकते, अपने सोच से बनायु खाए नहीं सकते, एक ठी कपड़ो लेके नहीं पहन सकते, तो यही तरह के जीवन कौनो जीवन आए? अरे चला हुए छोटका, जौने तीरा चलत है चले दिया, बिना फर्जी में लड़ाई झगड़ा करे से कौन फायदा है? लावा परठवा बनाई नहीं भाई, बियर हुए इनका जाए का। कहाँ ले गई मैया मंदिर पहाड़ों पे, पहाड़ों पे, मेरा लहंगा फंस गया झाड़ों में, ओ मेरा लहंगा फंस गया झाड़ों में। कहाँ ले गई मैया मंदिर पहाड़ों पे, पहाड़ों पे, मेरा लहंगा फंस गया झाड़ों में, मेरा लहंगा फंस गया झाड़ों में। खा लिया हमार रानी बिटिया, खा लिया, खाए के स्कूली जाए। ओए, ओए, हम तो आज पराठा लेके जाबे, हम तो आज पराठा लेके जाबे। केहसे पूछ के घरे में पराठा बनाए? तू सब यही तिना करे लागियो, हमसे पूछे बिना घरे में बनाए लाग, हमरे इजाजत के बिना, हमसे इजाजत केउ लिहिस कि घरे में जाई पराठा बनैली? हरी मोरी माई रे माई, जानो अम्मा आइ गई का? अरे अम्मा, यही बिटिया के बहुत खाए के मन कहत रहा है, कहिस कि आज अम्मा आलू के पराठा हम स्कूल लइके जाबे और कुछ लइके ना जाबे। आ तोहका निहारत रहिन बड़ी बेर से कि अम्मा आवे तो फिर पूछी बनवे का, पूछी बनवे का। मुला कि तू अउबे नहीं भयू, अब इनका स्कूलो का बियर हुअत रही, तो हम कहिन लाओ बनाइन दी। का बनाइन दी? अब हमसे पूछे बिना बनाइन दी? आय, अबे तक केहू के हिम्मत नहीं पड़ी आज के दिन तक कि हमसे पूछे बिना केहू एक खर उठा के इधर से उधर धई दिए, और आज पराठा बन गवा आलू के हमसे बिना पूछे। अरे अम्मा हुए छोड़ा, लड़का आए रोवत रहा है तो जिज्जी बनाई दिही ही। आलू एक पराठा तो आए बनाई, का हुआ कौनो और कुछ तो कई नहीं डाई, कौनो बड़ी भारी गलती जौन यही तिना बरबरात यहाँ। छोड़ा नहीं, तोहरे बरे आए आलू एक पराठा, हमरे बरे ई बहुत बड़ी गलती तो है ये आए। अब दो जनी अपने अपने मन के करे लागी आए, दूसरे के पतोहियन के देखी देखा, अब हमार कहा सुना केउ नहीं सुनते। अब हम बताई थे, हाँ सब जनी खाना पीना बंद, खाना पीना अब ना मिले घरे से तोहका दो मिला का। अरे सासू अम्मा, गलती होइ गई, माफ कर दिया, अब ना बिना पूछे कबो बनौबे कुछ। माफ वाफ कुछो न करबै, जब तक तोहरे सब जनी गलती, तुहका सब जनी सजा ना मिले, तब तक समझ में ना आए। खाए के एक हफ्ता तुहका दो मिला कुछो ना मिले, ऐसे खाली टहल करा और खाए के ना मिले, तो समझ में आए जाए तो एक खर ना उठौबो हमरे बिना कहे। हे सासू अम्मा, जितने हम सब कुछ बोलित नहीं, कहित कि हुए सही, हुए सही, अहाँ घरे में अपन बूढ़ बुजुर्ग यहाँ और जौन कहाँ तौने करी, वेतने तू हमका सबका पागल बनैले है यहाँ। हमहू सब पढ़े लिखे यही सब कुछ जानी समझी थे, मुला यह दिना नहीं है कि तू जौन कहा वही करी। तू जौन सोचत या हम जौन तरह चलौबे वही तरह चले ना, तो तू अब चलावा, अब हम घर दुआर छोड़ के जाइत है, रहा अपने घरे में, बनवा खा, जौन मन कहे तौन करा। जौन तो तनी खाली पर्यटक बरे महाभारत करे है ना, अब कइ लिया खूब महाभारत। जिज्जी चलबू हमरे साथे कि रहबू? ई घर ना आई, कैद खाना है, कैद खाना है, जौने में हम तुम कैद यही। और चले कोई चला, हम तो जाइत है। चुप्पे आपन बैग वैग पकड़ा और चला हियाँ से निकरा। रहा खूब बूढ़ा। हमहू कायदा कानून जानी थे, वेतने करे जितना चल जाए, वेतने बहुरिया करे, वेतने सास करे। ई नहीं कि तोहारिन चलता चलावा जिंदगी भाई। हम तो जात हियो, तू अपन बैग वैग पकड़ा, नहीं रहा यही घरे में। ए दिए सबे जानो सही सही जात यहाँ का, ये सबे न रहे त हमारे घरा के संभारे, न रही है तो। ए छोटका मंझिला, कहाँ हमका छोड़ के तू दो मिला चली जात यहाँ? घरे से ना जा, घरे से ना जा, नहीं हम कैसे रहबे तोहरे दू जनी के बिना? अरे अम्मा, अब आराम से रहियो, आराम से। अब जौन तोहार मन कहे वही बनइयो, वही खाइयो। अब न तोका केहू टहल बतावे के रहे, न कुछो करे के रहे। अब खाली आपन जौन तोहार मन कहे वही करियो। हम सबे रही तो तोहार एक काम और बना रहत, हमका सबका टहल बना बतावे के, अब न बतावे के पड़े कुछो। अरे नाही छोटकी, यस ना कहो, यस ना कहो, बड़की तो कुछो बोलते नहीं न, कहाँ छोड़ के जात है हमका? का करी अम्मा, तू यही दिना हमरे सबके साथे करत हुआ, भला बतावा, कहत यह यही पर्यटक ताई कहत यह, अब खाए के ना मिले एक हफ्ता, तो एक हफ्ता खाए के ना मिले, बतावा ले हम सबे रहबे कि मर जाबे, बतावा तुहिन हमका। ई लड़का एक ठौरे है, ई जब बनबे न करे तो खाए का, और यहू के ना मिले तो अब हम सब तो कौनो तो रह लेबे। अब ई लड़का कैसे रहे, यही टाइम लइके भाई जाइत है, आपन कहूँ जाबे दूसरे घरे में, नौका बर्तन वर्तन मजबे, आपन करब खाबे, मुला यही तिनक जीवन से तो छुटकारा मिले। अरे नाही बड़का, केहू घरे में कौनो बर्तन वर्तन मांजे के जरूरत नहीं ना। अब हम कुछ न कहबे, तोहार सब जनी के जौन मन कहे वही करियो। अब हम कबो केहू कौनो टहली के न कहबे। और घर छोड़ के ना जा, घर छोड़ के ना जा, हमका छोड़ के ना जा। छोटका काकी जाए ना चला, अब का करे बिना फर्जी में जाबू घर छोड़ के। अब अम्मो सही बात है, के के सहारे रही हैं। ठीक है अम्मा, ना जाबे घर वर छोड़ के, मुला अब हम भाई यह तिना ना इतना शासन सह पउबे। अच्छा फिर लाओ पतोहिया, जौन आलू आलू पराठा बनावत रहे, लाओ हमहू के दे, हमहू तो खाई आखिर। हाँ हाँ अम्मा, कहीं ना देबे, आवा बैठा, चला खाइन जाए सब केहू। देखू अम्मा, कतना नीक लागत है, इतना डर केहू के नहीं ना कि अबहिन ई चीज कइ लिए बड़ बिगड़े लगी है, तो कौनी तरह अब दूसरे बात लागत है। चला जिज्जी, बनवा, बनाई के अम्मा को दे दिया, बच्चे को दे दिया खाए, बच्चे के टिफिन भर दिया स्कूल जाए, फिर हम तुम खावा जाए। बैठा बैठा अम्मा, निकारी तो फिर दी, बच्चे के बरे निकारे ही, बच्चे के भर दिए स्कूल लेके जाए और खाए लिए, और तब तक तू का फिर निकारी तो और दी। हाँ हाँ पतोहिया, बच्ची के दे दे, बच्ची स्कूल जाए, नहीं बच्ची के देर होए, हम तो घरे में रहे का है हमका, हम तो खाबे करबे वहीं। तो बहिनी जीजी, अरे देखत यह हमरे सास कौनी ती न करत रही ही। अरे बेतना न करे के चाहिए कि तू हर चीज का अपन सास नहीं चलावा, हर चीज पे खानो बनवे का, पहिनो ओढ़े का, आखिर हमरा सबके कोनो शौक ही है। अब आज जब घर दुआर छोड़ के जाए लागिन तो समझ में आए गई न हो कि हम सब न रहबे तो घरे में कुछ न हुए एको टहल। चला जब जी के समझ में आ जाए, अब ठीक है, अब जाए तो है भाई खाए के बनवे, पराठा उराठा सब खाए के निहारत है। और अब सासो बैठे जाती हैं खाए के बरे, तब जल्दी जल्दी लाओ निकाल निकाल दी। तो बहिनी जीजी, अरे हमार वीडियो कैसा लाग बताई जरूर। अगर हमार वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो को लाइक कर दू, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दू, जौने हमार दूसर वीडियो तोहरे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।